आग लगइ जाए, तोहार हाथ टूटा त टूटा, हमारा हाथ टूटि गए। आज तक हमार पतोहिया हम्मै उंगरी नाई छुआए रही, हम त जानी सोझ गाय हुवै गाय, लेकिन ई त साँड़ निकरिस दादा, साँड़, उहो छुट्टल साँड़। हे रूपमती, रूपमती हव, तोहरा ही कारण कुल भय बाटे, भला भय तोहरा ही कारण। तू ही दुल्हा अदला बदला किहे बाटिउ। अगर बनवारी से बियाहवा कराई देतिउ, कराए ना, तब आज तुहू सही सलामत होतिउ, आ हमहू होतेन। अब का करे जाई हमार, हमार हलतिया देखत ही, मुड़वा फूटा बाटे, हथवा टूटा बाटे, गोड़वा टूटा बाटे। अब हम्मै के काउ कुछ कही? केतना दोष हम्मै दी? मारि के कुल चीजें तो अब हमरे निकरि गई, निकर। अरे रूपमती, हमहू नाई खाए पाइत बाटे खनवा हो बनवारी के अम्मा। कैसे खाई बनवारी के अम्मा, कैसे खाई? देखो, दहिने हथवा मारि के तूर दिहे ही हमार पतोहिया, दहिने हथवा। अब का होई बनवारी के अम्मा, का होई? का होई का? जवन होई तवन देखा जाई अउरी का। अबहिन त भूखे मरब। हाँ, ना दुखे सुखे बिटिया बिलगाती, ना पतोहिया बिलगात है। केउ के माने केउ नाई देखात, जैसे हम पिचास हुई, राक्षस हुई, डाइन हुई, डाइन। एमा त कौनो शक नाई है, तू डाइन हुअबे करो, जौन अपने घर परिवार वालन के खून चूसत हयू। लेकिन हम त सीधी सादी सास रहेन, सास दादी रहेन। पता नाई ओकरे दिमगवा में का चला कि हमार पतोहिया जौन है, मारि के हम्मै त पटक, पटक, पटक दिही। मार मुंगरवे मुंगरा, मुंगरवे मुंगरा, यस मारिस कि दिया भर सार दिहिस। आ देखा, यह खाना परुवस परुवस कुल भाग गया बाटी, भागी। मने खवावे का नाई चाही, जे जानत ही हथवा आद दहिल बाटे। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, कहाँ है रे, कहाँ है? तै त तनी भर दया खाई जा अपने बुढ़िया पे, खाई जा दया। बिटिया टिटिया त बिलगात नाई है। सही कहा बाटे, सही। जब आई जात बाटे मजबूरी ना बूढ़ा बूढ़क लगे, तब न पतोह काम आवत है न बिटिये। हे बहिनी, मजबूरी आ नाई बाटे, तू लाए बाटियो बहिनी, लाए बाटियो। अब कौने मुँह लगाए तू पतोहियन के बलावत आयु? पतोहिया अइहैं त तुहैं ताना मरिहैं, बेशरम होत रहिउ का, बेशरम होत रहिउ जैसा। चुप रहती गुड़िया कई दादी, तू आयु, अब कौने हक से बोलत आयु? अब गुड़िया के नाई बियाह हमरे घर में भय बाटे, पता नाई कहाँ गुड़िया के बियाह होइगा बाटे, पता नाई। तो अब हम्मै तू बोलौ डांटौ ना, अब तू हम्मै डांटे कौनो हक नाई बाटे। का भई सासू अम्मा, का भई दादा, आ, काहे तू चिल्लात बाटियो? मने जैसे न थई का कहत हुए। अरे दर्द के मारे कारित बाटै, कारित, कराइत बाटै। अब देखा ई है, हमार कहार सुनि के तब तू भतारी काटौ नाई पिघलिउ, तोहार दिल हुए या पत्थर। दिल त तोरे लगे नाई बाटे अम्मा, दूसरा पे इल्जाम ना धर दूसरे पे। जते उहै मेर बाटे, त हमरे मेहररुआ का ते कहत बाटे, हमरे मेहररुआ का है? हमार मोटकी मेहररुआ नीक बाटी नीक। ए झिनकू के अम्मा, तू टेंशन ना लियो, हम हयन तुहैं सपोर्ट करे खातिर हयन। हाँ, अब अपने अम्मा के बात हम नाई माने वाला बाटेन, नाई त गिल्ली माटी झुर्री में जाब, झुर्री माटी से गिल्ली में जाब। सही कहो झिनकू के पापा, सही कहो। हे झिनकू के पापा, हम तोहार साथ अब जिंदगिया भर नाई छोड़ब। अब तू अपने माई कहे पे ना चलो, नाई त हमन के घर आबाद बाटे, बर्बाद होई जाई। बर्बाद हुआ त टाइम नाई लागी झिनकू के पापा, टाइम नाई लागी। चाहे हमरे लगे रुपया रहे, चाहे ना रहे, हम खुश बाटेन, हमरे दुई ठो लड़किया बाटिन, हमार मनसेधू हमरे साथे बाटिन, और हम्मै का चाही? का झिनकुआ के पापा, झिनकुआ के लगे फोन लगा के बतुआने आई तू? बतुआनन फोन लगा के बतुआनन, कहत रहिन पापा आवे वाला बाटेन, आवे वाला, टेंशन ना लियो पापा, जल्दिए अइबे। हम कहेन का अइबे, कौन अगाह बाटे, अब कमाओ ही गर्मी में आए घरे तपबो, कौन फायदा बाटे घरे आवे का? का कहे बाटे तोरे लोग, का कहे बाटे? लागत हम ऊंचा सुन लिया बाटे, ऊंचा। आय, ऊंचा सुने बाटे ना, तोरे लोग मरद मेहरारू थोड़ी ना हुआ, हम ऊंचा ढेर सुने लाग बाटे, लागत है। ये बहनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, गुड़ियावा के अम्मा। अरे हमरे गुड़ियावा के बाऊ, का बताई तुहैं, हमरे कनवा पर त यकीन नाई हम्मै हुअत, नाई हुअत बाटे यकीन। हमरे का पगलान रहेन, अपने बिटिया के बियाह एक ठू ऐसन मनई से करावे जात रहेन, जवन दू तीन लड़िका के बाप बाटे, एक ठो ओकरे मेहरारू बाटी। अनर्थ, अनर्थ हुआ से बच गए दादा, अनर्थ हुआ से बच गए। अच्छा भय, अच्छा भय, कम से कम दुल्हवा चेंज होइगा, हमरे बिटिया के जिंदगी त बची गए। अरे जब बियाहवा दूसरे से होई गए रहा, त दु चार दिन अट्ट कई देती तोहरे लोग। हाँ, कम से कम मेहमान में घरा चला जातीन, त हम्मे दु चार बात, दु चार लात और न खाए के परत। तोहरे लोग जानबूझ के ऐसन करत हो ना, जानबूझ के, ताकि मैं कुटवाई सका। आग लगाई जाई सासू अम्मा, हमरे मरद मेहरारू होई, तब काहे हमरा देखावटी करबे? आ देखावा करे से का मिले वाला बाटे? देखावे वखावे वाला सिस्टम गलत है, गलत। हाँ, ये सासू अम्मा, तुहू है मरद मेहरारू का प्यार देखे नहीं सधाती हो। धोखा भय बाटे, धोखा भय बाटे, बहुत बड़ा धोखा भय बाटे, हे हमार राम। यतना बड़ा धोखा तो आज से पहिले जिंदगी में हम्मै केउ ना खवाए पाए। ये हम्मै धोखा दिही, धोखा। बड़की मम्मी, बड़का पापा। कहाँ जात है बाबूजी, कहाँ जात है भागत भागत? कहाँ जाबे मर्दे सामी, तू आया? हाँ नाही तब ये नहीं कल्लू जो नहीं बुला के लइके आइने कान का करे खरती। या बड़के पापा, बड़के पापा, हम कही तो बाटा लई चला चौराहा चाय पियाई लावा बड़के पापा। बड़की मम्मी तू बताई दे बड़के पापा से चला समोसा वमोसा खवाई लावा। का रे गुड़ियावा का अम्मा, कई दिन इनके घरे रहा गवा गए रहा हमरे, कई दिन बताओ तब। एक महीना ले ना चराई जात बाटे गुड़ियावा के बाऊ, एक महीना ले। अरे उहई ताव, एक महीना ले नकचराई जात बाटे, लेकिन यह घरी का मनइन के असलियत हमरे नाई जान पायन। केतना, केतना एन्हरे दादा मिस्टीरियस बाटी। अरे बाप रे, हम समझ नाई पइबे, नाई समझ पइबे, हमार कपार फाटी जाई। कहाँ हम चला जाई? त हमार अम्मा कैसे समझ पउती, जतना दिन में हमरे ना कुछ समझ पायन। तू झूठा मार के अम्मा क हथवा गोड़वा तूर दिहू हा। ए गुड़िया के पापा, गुड़िया के पापा हो, जतना भा बाटे मिस्टेक, कुल ई बुढ़िया के वजह से भा बाटे। ई के मारो गंगाराम के बिटिया के, मारो अच्छा खूब मारो, पटक पटक मारो, पीट पीट मारो, एतना मारो, एतना मारो ना कि देही में की गर्दन के झाड़ दियो झाड़। अब केतना मारबू, कवन मेरी के मार, अबहिन तक मार के दहिया तब दिहे बाटी उसा। त घरा घरा मिलके धोखा देत रहे, धोखा नहीं, तोहरे घर भरे के ना जेली में डारी का चक्की पिसवायन, त हमहू गुड़िया के बाप नाई जाने। अरे हमार दादा का तो हमरे बिटिया के बियाह नाई भय, नाई भय हमरे बिटिया के बियाह, नाई तो हमरे बिटिया के जिंदगी तबाह होई जात है। अरे हमार बाप हम समझ काहे न पायन। हमन का कौनो गलती नाई बाटे, गलतिया तार बाटे, जौन हमरे बुढ़िया के चक्कर में आई गयो तोरे लोग। ई बुढ़िया हमार नागिन हुआ, घर भरे के डस लिए थी, तो तोरे लोग तो फिर भी बाइली हुआ बाइली। हमरे घर भरेन का केहू का ना गलतिया बाटे। सबसे बड़ी नगिनिया ई हमार बुढ़िया हुआ है, मार के हथवा गोड़वा तूरे हो और मारो, मार के परान जा खींच लिया, बता मना नाई करबे। ऐसन बात बाटे, त कहा बनवारी बाबू, तुहैं त बताई दिया करा कि घर क तू बड़ा बेटवा हुआ, आ तोहर बियाह शादी बा बाटे लड़के परी के हईन, तू त हमरे गुड़िया से बियाह करे चाहत रहे नहीं? हे चाचा, के चाहत रहा तोहरे गुड़िया से बियाह करे? हम तब नाई चाहत रहे हमरे बिटिया समानी मन से बियाह करतन, बियाह भले से एक दिन भागे के परत दुल्हवा बने बने। ए चाचा जी, जानत नाई बाटे, ई कुल करावत रही हमार माई, हमार माई बलकमिया कई के हम बलकमिया कहत रही, अगर बतइबा अपने मेहरारू से, बतइबा केहू से, त मार के तोहर भूभुन फोड़ देबे, भूभुन। और ठहर गए रही महतारी, यही के नाते बतिया माने के परत रहा। शुक्र मनावा हमरे मेहरारू के, जौन तोहरे बिटिया के और तोहरे लोगन के बर्बाद हुआ से बचाई लिहे बाटी, नाई तोहरे लोग झलते जिंदगी भर झलते। ऐसन कौनो बात नाई बाटे, ऐसन कौनो बात नाई बाटे। ई मोटकी मेहरारुआ जवन आई ना, हमरे बड़के बेटवा के मेहरारू, बनवारी के मेहरारू नाई है, बनवारी के मेहरारू। अरे, या बता, झूठ ना बोल रहे, या गंगाराम का बिटिया, अब तो झूठ ना बोल। मने उ बनवरिया के मेहरारुआ ना हुआ, त केकर मेहरारू हुआ? कहाँ तोरे और बड़ा बेटवा बाटे रे? कहाँ बाटे तोरे बड़ा बेटवा? आग लागे जाए तोहरे मुँहे लगा बेकार बाटे। कल्लू बेटा, चलो हम तुम्हें समोसा खवा के सही कहो बाबा, चलो हमें समोसा खवाए लाओ हे बाबा, चलो तो। ऐसन मेर का ई बुढ़िया ही कि जौने घर में आग लागी त पानी के जगह पेट्रोल छिड़के लागी, पेट्रोल।